देखो ले भगवान के महिमा, 2 साल से हमरे खेती का हड़ा नाहीं बैठत है। असो हाँ जो मुरइयो बोइ दिहन तो मंडी मा रेट ना है। अब एका हम का करी, अपना खाई कि गाँव भरे में सबका बंटवाए दी कि भैंस गोरू खवाई? कुछ साला बुद्धि नहीं काम करत बाटे। चलो, कौनो बात ना है, सब भगवान के महिमा है। चलो, खाना पानी घरे खाई तब तक। भैया नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। यहाँ का करत हो? मुरई उखाड़े ना भैया, ये। मुरई का करबो? गाड़ी में डाल, मुरई बिलगात ना है सार, का करे मुरई? भैया तुमसे एक ठो काम रहा। हाँ बताओ, कौन काम रहा? सुने ना तू भैंस बेचत हो? हाँ भैया, भैंस तो बेचत रहे। तो चलो हमें भैंसिया दिखाई दियो। देख लो भैया, बाहर देखो ना है। अरे भैया तू रहबो तो अलग बात रही। चलो देख लो, चलो। चलो। आओ। भैया। का हो? ये पड़िया बिकाऊ है? नाय भैया, ये पड़िया ना बिकाऊ, भैंसिया बिकाऊ, जौन बियान है। बियान। का ताकत हो भैया? हम तो जानी है बियान। बक सारे, ई नाय बियान रे, ऊ बियान। तो चलो वो दिखाओ। चलो। जीरो, जीरो। देख लो भैया, ये भैंसिया हमार हुआ, कहाँ भागत ही वैसी? अई भैंसिया वही पड़िया हुआ हमार। एक नंबर माल ही। अरे माल ना भैया, भैंस हुआ यार। अरे वही का कहा जाता है माल। मरकही वरकही तो नाही? अरे भैया, नाय मरकही यार, तू देखबो ध्यान से। बाकी लगा अँखिया टेढ़ है। अरे तुम्हें दूध दही खाए बा कि का शादी ब्याह करे के है? मटक्का करे के है? अरे भैया, हमें शादी नाहीं करे के है। ई सिंगिया का यस है? तो सिंगिया का सुअर का बैल वैल हुई यार? अरे भैया, कुल देखे के पड़त है। देख लो भैया, देख लो, अगाड़ी पछाड़ी कुल देख लो। 7 किलो दूध है। Zero, zero, zero. काहे भागत ही भैया भैंसिया? अरे पंजाबी पाए गया, भागत ही। छाती वाती तो सब सही है। सब सही भैया, एकदम टकाटक ही। तो भैया का दाम कितना है? 70,000 देत रहे, ना देने भैया। अरे भैया, ये रसियन हुए, इतना दाम मांगत हो? रसियन ना हुए यार, कि मुर्रा भैंस हुई। मुर्रा भैंस? हाँ। देख लो भैया, ये हमें माल कबो ना पाई हो, ठीक है? भैया, कुछ कम ना करबो? वैसे कम ना दे पाए भैया, लो, जीरो, जीरो, हाँ। कितना का है? 70,000। भैया, 70,000 ना दे पाई, एकदम हमार लागी 25,000। मने भैंस ले कि बकरी ओकरी खरीदे आए बाटू? अरे भैया, हम भैंस खरीदे आए हैं, बकरी तो थोड़ी भैंसी के खरीदे। दाम बताओ भैया, कि 25,000 कौन रेट हुआ? 25,000 तो पड़िया तो है नहीं मिली है यह जमाना में। अच्छा भैया, एक बात बताओ, तू भैंसे बेचबे हो कि नाहीं? बेचा, बेचा, भैंसे बेचा ही का? तो सही सही दाम लगाओ। ना तोहार वाली, हाँ। ना हमार वाली। 65,000 दे दियो, भैंस खोलाई दियो। 65,000 भैया, तो हमरे बस की बात ना है। तब जा सकत हो भैया। जा सकत हन। अरे पड़वा हमरे का देख लियो। कौन पड़वा? वही बान्हा वो। बड़ा है? अरे बड़ा है पड़वा यार। अरे पड़वा, पड़वा को। बड़ा गाड़ी में डरवा तू ना। अरे भैया, कुछ कमाए है ना उसे। अच्छा, अच्छा, तो 2 साल बाद होगी कमाए लायक। अच्छा, 2 साल हो जाई। हाँ, हाँ। तो चलो, दिखाई दो हमें। चलो देख लियो, आओ देख लो भैया, ये पड़वा हमार हुआ है। ये तो मरकहा है यार। अरे यार, अजनबी पाए मारे तो मरकहा ना बाटे हो। ए, जीरो, जीरो। अरे यार। अरे तू चिढ़ावत हो यार का? चिढ़ाइत कहाँ है यार? तनी देखी था। का देखा तू? अरे। ये सारी तो सही मारा था, वो लागत है। Zero, zero, zero. कर बिटिया चोदी बहुत मरकहा है यार। एकर नाथे के परी। ना, ना, नाथे ना परी भैया। तो भैया एकर दाम वाम बताओ कुछ। अब अंदाजो कितने लायक है भैया? हम जितना कहा उतना मान लेबो। अरे ना, मान तो ना लेबे, क्यों तू तजुर्बा तो हूँ तो हुआ यार। भैया हमार तजुर्बा है। अरे जीरा, जीरा। 7,000 रुपया है। 7,000 लायक ना है भैया पड़वा हमार। तब कै हजार रुपया लायक? साल खवाइब ना, हाँ। तो 800 रुपया रोज दे जाए। वो कैसे? अरे अब जान जाओ कैसे। अच्छा, अच्छा, सही दाम लगाओ भैया, दे दियो। ले लो भैया, कहाँ रोकी बाटे हो? भैया एकदम बताओ सही सही कितना लेबो? सही सही? एकदम 25,000 लागी है। 25,000 भैया हम ना दे पाई। तो ना देबो तो जाओ भैया, तो तू लई ना पेबो, हमें लागत है। तू बार बार पिछवा का देखत है यार करे? अरे तू वसे का करके भूज के खाए बाटे यार तू, हैं? भूज के नाई खाए के यार। मारी तू स्विच ऑफ हो जावे, दूर आवे से। तो भैया नाई देबो 7,000 बा? 7 पर नाई परी भैया, जाए सकत हो। तो भैया बेचू ना पाइबो? हाँ, ना बेच पाए रही, अगले साल तक कमाई शुरू हो जाई इससे। ठीक है भैया तब। अरे भैया, केहू छगड़ी पड़वा अंडू बिकाऊ है हो? केहू छगड़ी पड़वा अंडू बिकाऊ है हो? ए भैया, केहू छगड़ी पड़वा अंडू खसी बिकाऊ है हो? अरे हाईटेक बंजारा, और का हाल है? बढ़िया साइलेंसर चिकवा, और? ऐसे कहाँ जात रहे हो? ये जा रहे हैं अंडू, खसी, पड़वा, ये कुल खरीद पाए खरीद ली। कब से ही धंधा शुरू कर दियो? अरे भाई, जल्दी से चालू करे ना। अरे भैया, हम हो गए ना, तू पड़वा खरीदे, वो से सारे दमवे नहीं बैठा। सर, 5000 के पड़वा 60,000 मांगत है। 5000 के पड़वा? ई कौन पड़वा 5000 में मिलत है? अरे भैया, हम धंधा करी तो हमें पता है। अरे तू हमारी धंधा करे के सिखाइबो? अरे भैया, हम तुम्हें धंधा करे के नाहीं सिखाई थे, बताई थे। अच्छा, ये बताओ, तू केकरे हियाँ गए रहे हो ये गाँव में? बिरजू नाव है, वहीं गए रहे। ए, बिरजू हमार बहुत खास हुए। बैठो इस साइकिल पे, एक झटका में पड़ुआ खरीद के लाई। चलो, देखी तो एक झटका में खरीदा तो। बैठो, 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 बैठो। बिरजुआ घरा ओरा बनवा दी भैया। हाँ, क्या ये पड़ुआ हुआ है? ये पड़ुआ? अरे सार मारे दौड़त है भैया। नहीं भैया, मरकहा ना है, अनजान आदमी देखे थे तब। गोहराव देखो, कहाँ गए बिरजू भैया? बिरजू भैया, ए बिरजू भैया, शांत रहो, शांत रहो। ये अनजान आदमी देखा था तब करत नहीं। हाँ। फिर वो आ गयो तू? है ना? अरे भैया, काहे तो ना तू गुस्सा आते एकरे ऊपर? अरे, ई सार उसे रटवे बतावत रहा अपना लोग हमरे यार। अब भैया, जितना रही उतने तो दिया। मने बताओ, 25,000 के पड़वा, का दे 5000 रही? ए, सार, इतना ही 5000 कर दिया था? तब का? ए, अरे, सारे तो का 5000 के दिखाते पड़वा रे। मने भैया, समझ में इतना आवत रहा। बताओ भैया, तू ही बताओ यार। अरे, 2 साल से खवाए पिए के इतना मोट टाट कियन बाटे, और 5000 लायक बाटे, इनसे मिलो। तुम्हें सार खुद सोचे चाहिए, 5000 लायक पड़वा है, बताओ मने। तू ही बता दे भैया, कै हजार लायक है? जा बिरजू भैया, तुम्हें 7000 दी था, खोल दियो, हम ले जाए। तू यार बहुत बेकार मनई हो। अरे यार, कहाँ 25,000, कहाँ 7000, जमीन आसमान के फर्क है यार। अरे तो भैया, ये 5000 दिया रहा, तो हमसे 7000 ले लियो। नहीं भैया, सात पर तो ना दे पाए बहू, चाहे पड़वा वहाँ बिकाई चाहे ना बिकाई। अच्छा भैया, तब हम 8000 दी थे। 8000? बताओ, तुम्हें लिए है कि तुम्हें लिए है? भैया, पड़वा हमें लिए है। तो हमहू लिए है। मने ई का दोनों जन सथवा है कि चाहे तू खरीद ले, चाहे हम खरीद ली। अब भैया, जेकर दाम बैठे, जे खरीद पाई। एक काम करो बिरजू भैया, एक रुपया देते 8000। हाँ। तू ले लियो 9000, पड़वा दियो, ही लागे हमें। हाँ, तू ले ली। नहीं भैया, ये 9000 देते, हम 10,000 देते, पड़वा हमें चाहिए। हाँ, तो तू ले लो पड़वा। हाँ भैया। तो पड़वा ना बिका, तू लियो, एक काम करो, 10,000 लियो पड़वा, ही लागे खोलो। तू ही ले जाओ भैया। हाँ, तो भैया। नहीं भैया, पड़वा तो हम ही ले जाब। एकर 11,000 दाम। लियो बयाना। तब तू लेके जाओ, खोलो पकड़ी, खोलो। ई का और सारे तो काम का करे बैठा लाने है? भैया, पड़वा खरीदे का है। पड़वा? हाँ। तो तुम्हें एक बार हम लेके आए ना? अरे, वैसे ना मतलब है। कि पीठ पीछे वार करो हमरे? वार कहाँ करे ना, सामने के सामना हुआ था। सामने के सामना, कौन सामने के सामना होता? मैं तुम्हें भैया, कितना तू कह रहा? 11,000। तू कितना कह रहा? 11.5 दी था, तू खोलो ही लागे लियो बयाना। खोलो, खोलो। भैया, बयाना तू लियो, हम दी था 12,000। पहले डिसाइड करो के कितना देबो, कितना लेके जाबो। हम 12,500 दे, तू ही लागे पड़वा खोलो। नहीं भैया, पड़वा तो हम ही लेके जाब, 13,000। तो खोल ले भैया, ले जाओ, बयाना दियो। सारे तो बना था 5000 दिया रे, अब कैसे 13,000 तोरे होई गे रे? भैया, पड़वा का सवाल है, चाहे तो मने हम पड़वा और का करते, का करे ले जाओ पड़वा? का करे ले जाओ जाते? हाँ? का करे ले जाओ जाते? अब ले जावा जाता है, कब नाद के जोता जी और का करा जाई? हम जोते ना ले जाते। हे भैया, बकचोदी ना करो, पहले बताओ, के लेके जाई? हमें जाके अलगे भैया। हम ले जा भैया, हाँ। तो पैसा दियो। लियो भैया, 12,000 और का। या, 13,500 ई लगाइस है। ई दी, एका दे भैया पड़वा। 14,000 लियो, ई लागे लियो बयाना। नहीं भैया, पड़वा तो जाई हमरे घरे 15,000। हाँ भैया, 15 बिकाई, 15 बिकाई। तो तुम्हें हम यही कत्ती बैठा के लाए ना? भाई यार, बैठा ले, बैठा के लाओ, बैठा लाए, बहुत बड़ा एहसान कर दियो। एहसान ना, हम सोचन कि लेके चली तो भाव ताना बेटे, हम ही ले लिए बे, और ले लिए बे। 4-6 महीना, 8 महीना, 10 महीना खवाई, ओकरे बाद में बढ़िया रुपया सुबह सुबेरे कमाबे। तू ही कमाए जानत है, हम हो कमाए जानत है, हम खरीद के ले जाब। हे भैया, वो कैसे हो? भैया, कै हजार कहना भुला गया। 15,000 तू कह रहा? हाँ, 15,000। अच्छा, ई बताओ, एमा कौन खास बात कि दाम पर दाम तो चढ़ावत जात हो? तू जाने हो नाहीं भैया, हम ना पड़वा हम लिया, हम ना ली पड़वा ई। हाँ, हाँ। ये पड़वा राखो तू। बताओ भैया, कैसे हो? बताई कैसे? हाँ। तू खवाओ 4-6 महीना, 10 महीना, हाँ, हाँ। ओकरे बाद तैयार हो। अरे यार, चुप रहो, पड़वा ले जा भैया। नहीं, बताओ जी, बताओ जी। अरे यार, तू ना अरे, चुप रहो यार। बताओ भैया। ओकरे बाद में जब तैयार हो जाई, तो अरे भैया, चुप रहो यार, काहे बतावत हो यार सबका? तू चुप रहो ना, मार तो यार, बता भैया। बताई भैया, एका जो खवैबो ना, हाँ। 6 महीना, साल भर, हाँ। तो सुबेरे सुबेरे तुम्हें 1000 रुपया डेली दे के जाई, 500 रुपया सीमन चलत है। हम तो इतना सोचबे ना कि यार, तब्बे कही तोहरे दाम पर दाम चढ़ावे जात हो। भैया। का दुश्मनी? तू दाम पर दाम चढ़ावत हो तो का करी? पीठ पीछे वार करत हो हमरे। अरे भैया, हम ई नाहीं सोचे ना कि तू बताइ देबो सबका। अरे ठीक है भैया, तोरे बहुत बड़ा एहसान कियो यार। अब तोरे जाओ भैया, हमार किस्मत जान लो खुलि गए। कम से कम रोज के दिहाड़ी तो हमार आई यार 500-600। तोरे जाओ भैया, कमल के देख लियो यार, हम ना देख पाए। कुछ नाहीं मिला, बस रह गयो। चलो ठीक है भैया, चली थे और का हो? ए भैया। हाँ? 20,000 दी थे, दे दो। ना भैया, अब 20 ना तो 20 लाख दियो तो फलाने ना दी। जा सके। अरे चलती भाई। यार, तुम्हारे दाम पर दाम चढ़ाओ। जा भैया, जा। छोड़ के लो। उतर सारे तो उतर, उतर, उतर। ए भैया, लिया चलो, बढ़िया ना लाया। तोहार किस्मत सही रहा, तू बच गया यार।